जानता बाबू? हाँ। आज मजा आइ गया। अरे, एकदम से। पूरा आनंद ले आप तो। एकदम। अरे, एकदम मजा आइ गया। ए पटीदार, कहाँ गया हो? निकला बाहर। का हो? कहो, ई बतावा। हाँ। पूरा संस्कार भुलाइ गा है तू। का भा यार? जवाने बेटवा, सगियाने बेटवा, और देखत ही ओकरे कान्हे हाथ दइके तू चलता। और आज साला हमार लौंडा एक ठे है, वो ये दशा किहिस है। लौंडा ऐसे कैसे यार, एकदम आँख देखा दी साले के, तू मुँह मारे बैठ के। देखा, ऐसा है तिवारी। हाँ। अपने बेटवा का दोस्त बनाए के एक अच्छा इंसान बनाए दिया, नाही तो अगर गलत आदमी आपन दोस्त बनाए ले ना, तो ओका बहुत बुरा इंसान बनाए देइहैं। ये लिए अपने बेटवा के दोस्त बनाए, समझता कि अच्छा संस्कार पावे। नहीं, ए भैया पटीदार, जानता है ना, तू अपने बेटवा के भैया चाहे कान्हे हाथ दे के घुमावा, चाहे मूड़े बैठा के घुमावा, लेकिन आइंदा के लिए वही जौन क्या अंदर क्या, ठीक है ना? अरे जा यार, ज्ञान ना बतावा, जा यहाँ से। हाँ, बहरे ना निकले आज के बाद।